भैया, चोरी शायद बहुत होए लाग है, चारों ओर चोर उधम मचाए हैं। शायद बड़ी टेंशन है बच्चों, देख घर द्वार कैसे देखे, या कोई गाड़ी वाड़ी ठड़ियाए है नहीं। अब देखी तो यार, अब इतना टाइम होइ गवा, थोड़ा लेटी आराम करी। देखी तो यार, डंडा उंडा धरी थे, और लेटी थे यहीं भैया। अब देखी थे गड़ियो थोड़ी देखा करब। चली प्रधनवा के बताई, हुआँ चोर वोर ध्यान है, कहाँ का कर सकते हैं? ए प्रधान, ए! का लगा रे, सुबह बचो हियाँ? का भो? हुआँ कौन चोर वोर ध्यान है, हियाँ का करत हो? चोर ध्यान है? और का? कहाँ है? अरे वैसे पूरा छाता वाता पूरा था, तू हियाँ का करत हो? लेटा आराम अरे यार, हमहूँ अभी तक बैठे रहे यार, अब ये लेट गए, नींद लाग गए। हाँ। या कोई गाड़ी वाड़ी ठड़िया वैसे है जाओ, देखो पूरा अपने गाँव में कुछ छाता वाता पूरा था। हाँ। कई मिला है सारे। अच्छा। हाँ। भैया यार, का करी यार, खुदे हमार गाड़ फाट है यार, रात भर सोई नाहीं पाई थे भैया। अच्छा। यह कुल रखावत है ना, अब्बे यह लेटन नहा, जैसे तू आए हो, गोहराए हो। वहाँ सारे ड्रोन उड़ाए उड़ाए गाड़ फाड़े सबके, तू प्रधान का करे बने रहा? अरे यार, तब अब का करी यार, 4 करोड़ के घर बनवाए हैं भैया, देखा तो कुल 2-3 करोड़ तोरे 4 करोड़ महंगा है हमार गौवा। छोड़ चला जाबे तब का हुई? हमरे घर लूट लिए कुल। कुछ ना लूट ले, चलो तू हमरे गाड़ पुलिस वुलिस बुलाओ, देखा जाए का करबे? हैं? हाँ, हमरे गाड़ फाटा नहीं तो बताओ का करबे? करबो का? हैं? हाँ। तब अब ये चलो वैसे देखो कुल का करत हैं कुल। देखो ऐसा है भैया, अपन अपन घर सब देखो यार, हाँ, कौनो मेर से। जाओ गाँव भरे में सबका कह दो जाग जाए, जगाए दो, कैमरा वैमरा देखो तो ड्रोन उड़ावत हैं कुल, कभी भी अपन चोरी हो सकत है। अब छोट छोट लड़के घूमत हैं, उन्हें का कैसे हमें सब बतइबे? हाँ, अरे वो का कोनो व्यवस्था करा जाई, जाओ अपन अपन कह दो घर सब रखावे। ठीक है, का करी, हमहू कुल देखो तो कुल परा है वैसे। तो ये लाल चाहता तो बैठा हो। हैं, तब का करी भैया, गाड़ फरवाई डारी अपन। प्रधान का करे बने रहा? प्रधान बने ना तो का करी अपन। चलो भैया, तोरे सब सो लेट लेट के, गाड़ बाय बाय के, हम जगाई थे भैया, और का करी अब? हैं? हम देखी थे, जागी थे। अच्छा। हाँ, अब और का करी, चार मिला घेर के हमें मार ले हैं तो वोटवा तारन गड़िया में गुड़िया लेबे। साले ना भैया, अब और का करी? हाँ। अरे तो तुम प्रधान बनाओगे तो ततना ना करबो यार, तोरे हमरे सबका तब वही तो कही थे भैया, चलो हम रखाई थे, अब तोरे लोग गाय बाय बाय सो आराम से, का टेंशन है? अब चार मिला घेर के अब हमें मार ले हैं तो ऐसे कैसे मार दे तुम्हें? गुड़िया लेबे अपनी। ऐसे कैसे मार दे? अब मार देबे कि नहीं, अकेले गाँव भर सोवत हो, अकेले हम चली। कहाँ सोते? हमारो सब चली था, काहे टेंशन ले? प्रधान बनाई देहो है, प्रधान प्रधान बनाई देहो है, गाड़ मारे हो, गुरचोदी, प्रधान का बनाई देहो है यार? प्रधान बनाने एक तो बनाए ना यार। हाँ, प्रधान एक दिन बनावे कि गाड़ बाइक तू सो, हम प्रधान चले हम सोवे कहाँ गए थे? हाँ। हाँ। तब और का कहे बताओ? ओका देखा जाए। भैया सोचन है ना, दुई मनई भेजवाए दी जाए, अपन रखावत हैं, हाँ, अपनो रहो वहीं देखो, हाँ, देखो गाँव में यहाँ कोनो घटना ना हो पावे। अब और का बताए यार, अब हम देखो तो इतना कुछ सामान छोड़ के अब मान लो हम चले, अब आवे साले हमरे गाड़ मार चला जाए तो बताओ का करबे? और बंदूकिया लाए हो का, का करबो? चिरई मारे खत्ती लाए हो? अरे यार, बंदूकिया वो ले आए ना, ओके लाइसेंस वाइसेंस ना है, ऐसे चलाए देबे तो दिक्कत हो जाई। तो लाड़ पकड़ के ले आओ। अरे ले आए ना यार, कि जैसे कोनो काम आई गवा तो गुच्चूदी के यहाँ देख लिया जाए। अब हमेशा ओका थोड़ी निकारी थे। अच्छा। जब ओकर टाइम टेबल सही रहा तब ठड़ियाई थे ओका। अब हमेशा ना ठड़ियाई थे। मेन बतिया ई है, एक काम करो, फोनवा हम लगाए दी थे, और जाओ अपन देख लियो। हमहू जाई थे अपने खेत में, थोड़ा काम है। हेलो, अरे भैया घसीटू, ओ मंटू, मंटू से तनी बतवाए लो भैया, जाओ गौवा में देख लो, ऐसा चोरी बहुत होता है यार, तो तुम्हें देखो, आए, देखो यार, कोनो मेर कोनो हादसा ना हो पावे गाँव में, यहाँ नहीं तो बेइज्जती हो जाए, प्रधान माने हमरे का रह जाए यार। आए, देखो अपन, कोनो जरूरत पड़ी तो बतायो। ठीक है, ठीक है, हाँ। ठीक है, जाओ, हम उनसे कह दिया ना। हाँ, अपन अपन देखिए। और चाय वाय दियो, जाए बनवा, हमरे भिजवाई दिया कि हो। हाँ। वहाँ बारात करे आवत है कि चाय वाय भेजवाई दी बस। अरे, रात के मामला है, बुटुटी नाई समझा तो कुल मिलाए के रतिया भर जागत है, मनई यार, तब नींद आवे लागत है। तो ये कप चाय पियाई देबो तो जनिहे ना कुल मिलाए के। चलो ठीक है, हम जाइत अपने खेत में और गाँव में बताए दी कि प्रधान थोड़े व्यवस्था कर दी। हाँ, और सुनो ही, हाँ। तनी पकौड़ियो भेजवाई दियो, चार ठो कुकुर का कहते। हाँ। ठीक है, भेजवाई देबे। हैं? अपना चला आए हो? अरे हम अइबे यार, वो फोनवा करियो तू, हम टेंशन ना है, हम पहुँच जाबे। अब देखे तो कुल परा है, एकदम गया यार का छोड़ के ना ही मारे जात रहे। अब आए तो लड़चटई ना करे हो। हैं? हाँ। ये कौनो चीज की लड़चटई? देखो प्रधान जी, हाँ भाई। अपना कोई घर में ना कूद पड़े हो। हाँ। ना छिनरा नाम से जाने जात हो। हाँ, हाँ। कौनो पकड़ कूट दे। अरे, हाँ। नहीं, ऐसन कौनो बात ना है। हाँ। बस यह है कि तुम्हें अब देखा ही भागत तो परबे करी भाई, यहाँ वहाँ आए। देखा, कोनो घर में ना कूदे हो। नहीं, ओके ठसी है कुल। अरे, ओके टेंशन तू ना चलो, हम लो। जाइत हैं। हाँ, जाओ, तुम फोनवा कइ दिया ना भैया, ठीक है। हैं? दिक्कत होई कोनो तो फोनवा के हो, हमें बता। लाड़ हमार जाइत है सोवे, दुइ जन का गाँव में भेजवाइन दिया ना। इनके सारे इनका जब वोट दिया रहत है, तब दूसरे के यहाँ वोट दिया था, गाँव में रहत है। तो अब गाँव में यहाँ चोरी होए लागे, तो आए हैं प्रधान के नूनी चाटे। पहले बताओ, सोवे ना देते हैं यार, रात रात भर जागे के पड़त है। अब बताओ, हम अपन घर छोड़ के जाई, गाँव रखावे बकचोदी का है? प्रधान का बिल्कुल चूतिया समझत है, प्रधान माने कुछ है ही नहीं है। हैं, गाँड़ मरावे कोई तो बकचोदी वोट दिए कोई सारे का तो दूसरे के दे हैं। कहिए लाओ 70 वाला दियो, खर्चा करो भैया रुपया, हजार हजार रुपया वोट ले हैं और 70 वाला ले हैं। और जब कौनो काम आए रही तो प्रधान के मीट नहीं है, प्रधान हमारी कराए, जो प्रधान हमारो करे, प्रधान का ठेका ले, आनंद हमारा जाए, जाए सुबह भाई। अब जौन होई जौन देखा जाए सुबह। जाई थे लहान हमार गाँव में बताई थे सबसे कि चाय नहीं लहान पी ले हैं, और साथ पकौड़ी ना कटहर खाए हैं। यार, हाँ। सोचे थे ना, हाँ। कुछ भाव जे पता रहा, तरफ देखा जाए, देखो, जागत है कि सोवत। देखो, कोनो उपाय। रह जा, मिल गया, मिल गया। जागत है कि सोवत है। कुछ आवाज आवा? लागत है सोवत है सारे, ना जागत है, कौनो बोलबे नहीं करे। चलो देखा जाए तो आगे। सारे इनके गाय मान लिया, चलो, सब लोग। चलो, चलो। कौन? का गिरा हमरे पतरवा पा यार? चोदी इतना बुरा रहा तो सारे चोरवे तो ना आइ गए ऐसे कहूँ। ए यार, तनी सोई का हो गए सारे? इतना हरारत, इतना चोर चुहारी हल्ला है यार, देखो सोवे नाहीं देते हैं रात भर। सुबेरे कुछ व्यवस्था कराए, इन्हें सारन का पेलवाइन भी हुए बेहतर हुई है। प्रधानो आजकल जो घर ना सेफ्टी में रह गए, बताओ। हैं? बहुत परेशान हम यार, का करी, रात रात जागे के परत है साला प्रधानी में यहाँ। पता ना है, क्या हो भैया? अरे प्रधान, तू यहाँ का कर यार? हाँ। कौन चोरवा आए के? चोरवा आए के? हाँ। अरे अब हमरो पतरो कुछ गिरा है यार। अरे तो देखो, इसको लुकान तो ना है कुल मिला। हाँ, आओ देखा जाए। आओ जल्दी आओ। चलो, चलो, देखा जाए। चलो यार, प्रधान से कुल देखा जाए तो अपने की। अरे क्यों कच्चा करेंगे यार, आज? कहाँ है कोई? चल, चल, बाबू, लागत है कोई ना है, मार दिया। आराम से, आराम से। मार दे, मार दे, मार दे, गड़िया पे ले चल, ले चल। ये ले, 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 ले। चल, चल, यार, ले, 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 ले। अरे, ये तो गड़िया, अरे, गड़िया, भाग, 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 पकड़, पकड़, पकड़। हे, प्रधान, बता, गड़िया पेल दे, चल, पकड़ का, पकड़। पकड़, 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 पकड़। भाग, साले, गड़िया छोड़ के भाग। पकड़, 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 पता नहीं कैसे। पकड़, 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 भैया, पकड़, पकड़, पकड़। भैया का आवत है सारे? ना के खात तो ना भैया कहूँ। अरे चाप दिए, मुआई दिए, लागत है। आज लागत है दिन खराब है भैया। जानी के मुँह देख के चोरी करे निकलना साले, आज मुआई दिए लागत। देखा जाए। कहाँ गए यार ये कुल? पता नहीं कहाँ चला गए यार, ये तो यही भैया तो भागे ये आ रहे थे, कहाँ गए ये? हैं? ये कहाँ चला गया यार भैया रे, जाना तो। हाँ। आटा पिसाए में, हाँ। हाँ। 10 किलो। हाँ। सारे वो नहीं छोड़ी, वो लेके भाग। इतना बड़ा चोर है सारे। सही में? कहाँ गए यार, देखा तो यार। अरे, पर मुसरी बन गया, तुरंत कहाँ घुसर गए? गायब हो गए सारे हो। या तो मिल गए तो पियला बसा रहे। अरे, आज बहुत मारा बुच्चू जी, प्रधान नहीं छोड़ी, तो साले आटा हमार उठाए ले गया यार, ना संझा रोटी बनवाई। हाँ। वो नहीं छोड़ी, वो। गए कहाँ सारे? पता नहीं कहाँ चला गए यार। यही उरिया भागे हैं ना? तो देखा जाए, वैसे ही तो ना साले को पेल दिए हैं। हाँ। जरा छोड़ के चला आए। और चला, अपन कमरा देखो, फिर आने वाला हाल है कि क्या और कुछ तो हाल है। हाँ, तो मेरे को पता है ना। वैसे बैठा जाए, तो देखा जाए, कहाँ चला गया यार। बताओ, तुरंत कुल गायब हो गया यार। हाँ, अल्लाह, कबा धरा रहा, वो उठाए ले गया। गड़िया तो यार देखा है। गड़िया तो है, गड़िया लाश ये है। बैठो, यहीं देखा जाता है। बैठो ना प्रधान, ने गाँव भर में पूरा ऐसे कैसे कह दे यार, चलो तो कहीं हेरा जाए। देखा जाए, हेरा जाए यार, कहाँ है सारे, कुछ समझे में ना आवत है। बताओ, तुरंते कुल गायब है। लगा के 100 नंबर 1 का फोन यार। लगाओ, लगाओ, लगाओ। दिक्कत में हो गए। लगत है सारे गए हैं। अरे भैया, बड़े खतरनाक। कहा था वो 100 नंबर वाला ही है। चलो, चलो, निकल लो। निकल लो, निकल लो भैया, निकल लो, निकल लो। वाह, वाह, भागत है, भागत है, प्रधान जी, पकड़ो, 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 वाह, भागत है। पकड़ो, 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 पकड़ो। वाह, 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 दे। ए, सारे देख ले। अरे, कटवा छोड़ो, पहले वो काम पकड़ो, चलो, यार। पकड़ो का प्रधान, पकड़ो का, भाग के कुछ है। अरे भैया, प्रधान से आप। चाय दे भैया, चाय दे। अब ना आएंगे भैया, चाय दे। भैया, गलती हो गई भैया। तो प्रधान के हटवा चुराई ली हो। अरे भैया। हाँ। जाने ना रहे कि प्रधान जी के घर में जाए दो यार। चलो, चलो, चलो। अरे जाए दो यार। हे प्रधान, आओ, चलो, 100 नंबर पर आओ, जैसे भैया, रहाई दो भैया, रहाई दो। अरे, रहाई ना दे, हे प्रधान, फोन मिलाओ जल्दी। अरे चलो। भैया, जाए दो यार, घर में यार, बहुत परेशान। चलो भैया, आओ। तोरे सब ऐसे सबके घर में कूद जाबो? हाँ। पूरे गांव का तोरे परेशान की तरह से है। रात रात भर सोए ना मिले। बैठो, बैठो। बैठो, बैठो, बैठो। रसरिया ले आओ। पकड़ो मत प्रधान जी का। हाँ, तो भागे ना भैया, चेहरा प्रधान के हाथ में आ गई। रसरिया, या रसरिया है। चलो, चलो, बांधो, एमन, चलो, बांधो। अरे भैया, जाए दो यार। नहीं यार, ऐसा कैसे जाए दो? छिनरा प्रधान के हाथ में आ गया। छिनरा प्रधान के हाथ में आ गया। ये प्रधान लेके आओ, कैसे लेके आओ? बांधो, दोनों मिला कैसे बांधो? बांधो, इनका सुबेरे बताई थे हम। बांधो। लपेट दो, हाँ। यार, गाँड़ में मारो, जाए दो यार। गाँड़ ना मारबे भैया, खाली बस गड़िया में डंडवा ही डालो। यार, काहे? जाए दो भैया। ए भैया, ना खोलो यार। कहाँ रहा था वो? यार, का बताई दी, तोही एक जने कहाँ रही थे, 100 लोग हन, तो तोही कहाँ, कहाँ बताई दी? कहाँ रहा था, बताइबो? बताओ। नहीं बताया भैया, हमें लोग। अरे, ये बताओ। प्रधान जी, सकलिया से एकदम पक्का चोर लागा, हमें लागत है गैंगों के ये पूरा हुआ है। छोड़ो, छोड़ो, पहले इनसे बातचीत करो, ये बताओ, तोरे कितना टीम ही बनाए हो? अरे, यहाँ 100-150 आदमी के भैया। 100-150? हाँ। अच्छा, ये बताओ, बाप रे। तू इधर बैठो, ये बताओ कि दिन को जो उड़ावत हो, प्रधान होइके बुचुदी हम नाहीं खरीद पाई थे, 1.5-1.5, 2-2 लाख के आवत है, कहाँ लावत हो भैया? अरे सब चोरी मारे बाबू, जाने तो चोर होई। हाँ। हाँ। मेहनत करके लाए पाई भाई। वो चुराई ले। तो? हाँ। तो कहाँ कहाँ चोरी करे हो है? अरे भैया, कहूँ नाहीं करा गए भैया। तब ये हमारा बताओ भैया, अटवा तक नाहीं छोड़े भाई, उठाए ले गए हो है। 15 दिन हो गए भैया, रोटी नाहीं खावा गए भैया। हाँ। चौरे काम चलत रहा। चौरे काम चलत। चलो अटवे लेके भाग चली। हाँ, तो प्रधान के अटवो ना छोड़ो। अरे अब का करा? एक बात बताओ तो, अरे, हाँ। ये प्रधान 5 साल से होइ गए, एक मोबाइल कम से कम 20 साल से चला, तो तोर सब ड्रोन कहाँ से खरीद लियो? तो मैं लाड़े चला रहा हूँ, चोरी करके मोबाइल है। तो चोरी कर, तो तू चोर हो तो चाहे एकरे दुकान में धावा मार देबो। तब और काम, दुकान चोर के मतलब। तू रुको यार, तू रुको, ऐसे बैठो, हम बतवाई। हाँ, बताओ, हाँ, प्रधान जी, बतवाओ। हाँ? हमें सबका जाए दियो। ये बताओ, कहाँ जाएगी? ससुराल आए हो, तुम जाएगी? ससुराल ना आए चोरी तो करे आए, पकड़ के लावे, छिनरा प्रधान के हाथे लाग गए हो तू। तो का पता चली कि चोर हम का बने ना तो ए, प्रधान जी, जाए। ये बताओ, हाँ। कि ड्रेन कोई मरवा कहाँ लाए हो? भैया, चोराए लान कहीं नहीं बताई भैया, उन्हों आए पूछत है, भाई तुहूँ पूछो तो भैया। हम एक शर्त पर छोड़ सकित है। हाँ भैया, बोलो। एक कोई मरवा हमहूँ दे देते यार। अरे भैया, यक्का एक ठो है भैया, हमें हाँ? लगा। या तो फिर तुहूँ हो जाओ गुड़िया में, चलो चोरवाओ, उरवाओ, ले अरे हम छिनरा प्रधान अरे तो प्रधान का चोरी में लगाई बे रे। अरे भैया, तब चोरी सामान हेरा था, तब का हो गई हुए? अरे तो हम उड़ावे के लिए हेरी थे भैया। अरे आखिर में चोरी में तो मांगता हो। ये चीज हमें नीक लागत है। हाँ बताओ भैया। बैटरिया लप लप जला करत है। हाँ। हाँ। बैटरी है तो बैटरी है, चाहिए तुका खाली। हाँ, वो जो लप लप जलत नाई है, तो प्रधान का बल्फवा निकाल के दे दो, अपने घरे लगइयो। अरे प्रधान लड़का है खेली है। भैया प्रधान जाए दे, ना अब आगे देबे प्रधान। आग मारा है, मारो मुँह। जो दे भैया। वो हो नहीं सकता है, सत पर छोड़। ए प्रधान, सब छोड़ो, पहले इन्हें डूंगा मारो। देखा मारो, देखा मारो। नाहीं करब भैया। प्रधान गाँव में। नाहीं करब भैया, चोरी। जाए दो भैया, जाए दो। चलो यार, थक गए, आओ, बैठा जाए। बैठो, थोड़ा नेक्स्ट साल का फिर मारा जी। हाँ, फिर मारा जाए। गड़िया वड़िया यार, देखो कुल चुदी लिहा जा। ना, गड़िया यार, छोड़ दिन का हो। हाँ। बता रहा, वही बताओ, उठा ले गया। उधारिया ओके पैसा दिहो रहा? पैसवा कहाँ ओके दिहन है यार, अबे उधारा अटवा ले आए ना। हाँ, मिल गए ना, कुल मार डालते थोड़ा बने हुए। हाँ, हाँ, वो इसे होबे करत कुल मिलाई के। हाँ। एक काम करो तो भैया, थक बहुत गए हैं। थोड़ा लेट जाओ यार प्रधान। ओकरे बाद में ओकर फिर कूटा जाई। हाँ। लागत है कुछ हो ही गया है बे। देखो, खोला ढील है भैया। ढील है, भागो, खोल के उनके बीच में। भाग, भाग, भाग। ए भैया, उठ रे, ए, उठ। राम राम प्रधान। कवन मियाँ बान्हे रहा लाठ चाट के कुल भाग गए। अरे यार, कुल कहाँ भाग गए? हाँ, बताओ जरा, मेहनत से पकड़े ना यार, कुल मिला के वो कौन में बान्हे रहा सरिया? लाड़ पकड़ के सोई गए रहा, अरे हम कहाँ सोवत रहे हो? हाँ, हम अकेले सोवत रहे। तो ठीक है यार, आए, भाग गए हैं, दोबारा उनके हिम्मत ना होई कि छिनरा प्रधान के घर के किनारे कहूँ खोदे का दे, आए? अरे तार नमवा का करे, मेरे सब छिनरा प्रधान रखे हैं, हाँ, प्रधान। अब और का, तो चलो ठीक है, जाइत है। हाँ, ठीक है, जाओ, बैठो, अपना देखो, अपन गोहूँ आटा वाटा रखो लाके कहाँ है? अरे ठीक है, जाओ। अगर पैसा बनिया दे दो ना, मरबो करी तो। अरे ओके, टेंशन तू ना लियो। ठीक है प्रधान, जाइत है। रात बिहान सब अलग होता। जाइत है।